जात है। यही सोचत सोचत आपन तर तबीयत खराब कइ लियो। जब खटिया पे लग जाबो जइहा, तब पता लागी। सही कहत ही बहिनी, सोचत सोचत तो हमार तबीयत खराब होन जात है। एक ठो छोट पतोह ही, वहका तो देखे जीव जुड़ात है, लेकिन बड़का पतोहा कइहाँ देखे हमार जरा दुखिन होत जात है। उनके कउनो रंग ढंग चाल कुछ बदले नावे नाई लियत है, वह घुलते मिलत नाई हियाँ के मनई नइहाँ। का करी बिटिया, हम्मे चिंता बहुत है। अरे अम्मा, चिंता ना करो, समय अनुसार सब ठीक होइ जाई। चाहे देख लियो, एक दिन बड़की भौजी सुधर जइहैं, अपने सबके में घुल मिल जइहैं, तू चिंता ना करो। का बहिनी सुधर जइहैं, अतना दिन होइ जात, होन जात है, घुले मिले नामे नाई लेत ही, कहिया सुधर जइहैं? अब हमरे तो बर्दाश्त नाई होत है। बनवारी के माई, ओ बनवारी के माई। चलो बहिनी, देखो तहार दादा का गोहरावत हैं, वो तो और गोहार मचायन रहत हैं। अरे चलो अम्मा, दादा कोनो कमाए खातिर गोहरावत हैं, वैसे थोड़े ना गोहरावत हैं तोहें। चलो देखा जाए का करे गोहरावत हैं। चलो, चलो बहिनी, चलो। पापा, आप मुझे यहाँ से ले चलो। हम आपका इंतजार कितने दिनों से कर रहे थे। हमें पता था कि आप आएंगे एक दिन और मुझे यहाँ से ले चलेंगे। पापा, मुझे यहाँ से ले चलो, मुझे यहाँ नहीं रहना है, मुझे यहाँ नहीं अच्छा लगता है पापा, मुझे यहाँ से ले चलो, प्लीज पापा, मुझे यहाँ से ले चलो। पापा, इन लोगों को दे दो तलाक के सारे पैसे और मुझे यहाँ इस शादी से आजाद करा दो पापा, और मुझे यहाँ से ले चलो, मुझे यहाँ अब एक क्षण भी नहीं रहना है। हाँ, हाँ बिटिया, हम तुहें हियाँ आजाद करही ना आयन है, तू काहे का टेंशन लेत हू? अबहिन तोहार पापा जिंदा बाय, अबही तू टेंशन ना लियो। तोहार तलाक होइके रही बिटिया। हमें पता रहा पापा कि आप हमें इस नरक से जरूर निकालोगे। पापा, इन लोगों को तलाक का पैसा मुंह पे मारो और मुझे यहाँ से ले चलो। इस शादी से मुझे छुटकारा दिलाओ पापा, तलाक दिलाओ मेरा। देखो भाई, कहइ कहइ के लिए तो हम सब समधी हन, लेकिन हमार तोहार तो अइसन कउनो बात नाई है, खाली कहइ कहइ के लिए समधी हन। तो देखो भाई, चाहे 10 लाख लो, चाहे 20 लाख लो, और हमरे बेटी कइहाँ तलाक दइ दो। हम यहाँ से अपने बेटी का लइ जाई, लिए आए हन। इस रिश्ता से खतम करे ई रिश्ता, हमेशा हमेशा के लिए। हमरे बिटिया कइहाँ अपने बेटवा से तलाक देवाई दो, आजाद कइ दो, हम यही चाहित है बस, और कुछु नाय। वाह समधी जी वाह, तू अपने घर के लक्ष्मी के बहुत बढ़िया कीमत लगायो। तोहरे घर के लक्ष्मी के कीमत अतने हुई, लेकिन हमरे घर के लक्ष्मी के कोनो कीमतिये नाई है, जवन तू अदा कइ सको। कान खोल के सुन ल्यो, तोहरे सब शहर के शहरी बाबू हुओ, लेकिन हम सब गांव देहात के इज्जतदार मनई हन। हमरे यहाँ बहिन बिटिया या गांव के हुआ या घर के हुआ, लक्ष्मी स्वरूप हुअत ही। तोहार बिटिया हमरे घर के लक्ष्मी हुए, और हमरे घर के लक्ष्मी के कोई कीमत लगावे, ई हम बर्दाश्त नाय कइ सकित है। ई बात तू कान खोल के सुन लियो। तोहरे बिटिया के शादी भले हमरे बेटवा से धोखे से भा है, लेकिन फिर भी तोहार बिटिया हमरे घर के पतोह हुए। हमरे बिटिया कइहाँ हम अपने घर के लक्ष्मी समझित है और हमरे घर के लक्ष्मी के कीमत न लगायो। अपने रुपया पैसा के घमंड केहू और के आगे देखायो, हमरे आगे न देखाओ। हमरे लोग भले गरीब हन, लेकिन बहिन बिटिया लक्ष्मी समान होत ही। तोहार बिटिया हमरे घर के लक्ष्मी हुए, और तोहार यही में भलाई है कि तू हमरे घर से चुपचाप चला जाओ। इज्जत से हम सब रहित है, मान सम्मान से रहित है, ना कि अपने घर के लक्ष्मी के हम सब कीमत लगाइत है। भले गरीब हन तो यह से का, पर अपने घर के लक्ष्मी के कीमत नाय लगाइत है। भले हमरे घर खेत कुछ नाय है, गरीब हन, लेकिन हम अपने मान सम्मान के लिए मरित है, अपने इज्जत के लिए मरित है। अरे बाबू, ई सब बड़ी बड़ी बातें तो सभे कइ लेत है। तुहें हम अतना रुपया पैसा दइ देबे कि तोहार जिंदगी आराम से कट जाई, तोहार बुढ़ापी। सिर्फ एक ठो कागज पर साइन करे के है तोहरे बेटवा कइहाँ, फिर तोहरे गाड़ी बंगला सब कुछ होइ जाई, आराम से जिंदगी सबके बीत जाई। हमरे बिटिया का यहाँ आजाद कइ दो बस, और हम कुछ नाहीं सुना चाहित है। अगर एक ठो कागज पर साइन करे से तोहार बिटिया आजाद होइ जात ना, तो कब के होइ जात। भले कोर्ट मैरिज या कुछु के से शादी भा हुए, लेकिन एक बात हमरो कान खोल के सुन लियो, जवन जोड़ी भगवान लगाए दीनी ना, उ कब्भो नाई टूटत है, सात जन्म तक नाई टूटत है। तोहरे सभे शादी बियाह कइहाँ गुड्डिन गुड्डा का खेल समझत होबो, लेकिन हमरे सभे नाय। अरे हमार बेटवा तोहरे बिटिया के साथे शादी किहिसी, सात फेरा लिहिसी, सात वचन लिहिसी, तो हमार बेटवा मरते दम तक अपन वचन निभाई। और तोहार बिटिया अब हमरे घर के परिवार होइ गए, हिस्सा होइ गए। अब यहका हम कौनो कीमत पर ना अलग होए देबे अपने घर से। वाह भाई वाह, तोहरे सोच के आगे तो हमार मस्तक झुक गए। तोहरे असत सोच रखे वाले आदमी होइहैं तो केहू के बिटिया के घर ना टूटी। अरे समधी जी, हमसे बहुत बड़ा गलती भा, जवन हम तोहरे दुहारे पइहाँ आइ के जाने अनजाने मइहाँ यही मेर बात करन। हमें माफ कर दो समधी जी, हमसे बहुत बड़ा गलती होइगा, भूल होइगा, भूल। हमरे बिटिया के भविष्य बहुत अच्छा है, जीवन बहुत उज्जवल है। यस घर बर हम हेर के ढूंढ के ना कइ पइबे। आज से ती हमार बिटिया तोहार, अब हमरे बिटिया के यहाँ चाहे जैसे तू सभे राखो, अब हम कुछु ना कहइबे। अब हमें आज्ञा दियो, चले दियो। अरे समधी जी, ऐसे कैसे चलबो? आज रुको, खाना पानी खाओ, कौनो चीज के दिक्कत थोड़े ना है। देखो समधी जी, आज तो हम आए हैं अपने बिटिया के रिश्ता तोड़ावे, लेकिन कहियो अपने बिटिया के रिश्ता निभावे अइबे। और समधी समधी बन के बैठब उठब। लेकिन आज जाए दो समधी जी, आज ना रोको हमें। अरे समधी जी, जैसे नाप उचित समझो। बिटिया, हम तो यह कहब कि ऐसन घर बर कहूँ ना पइबो। ई जान लियो कि ये सब देवता है, देवता। अगर तू यह घर में ना रह पइबो तो तू कहूँ ना रह पइबो बिटिया। और ई जान लियो, ये ऐसन मनइन के दिल ना दुखावे के चाही। हमार कहा मानो बिटिया, तो हंसी खुशी से अपन घर बसाई लो। ठीक है बिटिया, हम चलित है। ठीक है बाबूजी, जाओ। बाबूजी, मम्मी जी, आप सब लोग के सामने हम हाथ जोड़ के माफी मांगित है, हमें माफ कर दो। आप लोगों के साथे बहुत अत्याचार किहन हम। आप लोगों के साथे बहुत बुरा भला करन, बहुत अत्याचार करन, लेकिन हो सके तो हमें माफ कर दो। हमें पता है आप लोग हमें माफ कर देबो, माफ करे के काबिल तो नाहीं हन, लेकिन माफ कर देबो। ए बहू, हाथ जोड़ के माफी मांगे कोनो जरूरत ना है बच्चा, माफी ना मांगो। अरे बाबूजी, माफी कैसे ना मांगी? अतना बड़ा जौन हम अत्याचार करन है, गलती करे हन, वहकर तो पश्चाताप करही पड़ी हमें ना। उ का है ना कि नैहरे हमार महतारी नाय रही, पापा रहे तो हमेशा काम में व्यस्त रहत रहे, हमें केहू संस्कार सिखावे वाला नाय रहा। जिंदगी में यहाँ हम खाली पैसा जानेन, यही जानेन कि पैसा से सब कुछ मिलत है, हर माने में पैसा ही समझेन। लेकिन हम गलत रहन बाबूजी, पैसा नाय मायने होत है, परिवार मायने होत है। आज हमें पता चल गा, आप सबके बीच में आइ के हम बहुत खुश हन, बहुत खुश। रो ना बिटिया, रो ना, तुम्हें हियाँ हर खुशी मिली। अरे तोहरे माई बाप ना है तो का भा? अरे हम सब तो हन, हम सब तुम्हें माई बाप के प्यार देबे, तू रोवो ना। रो ना हमार पतोहा, रो ना। अरे तुहे हम माई बन के तुहे माई के प्यार देबे, रो ना। ए छोटकी, एका ले जा भीतर। नंदरानी, हमें माफ कर दो। आज से ती हम अच्छी बहू, अच्छी पत्नी, अच्छी भौजाई बन के देखाए। नंदरानी, हमें माफ कर दो। हमें पता है भौजी कि तू हर एक रिश्ता बहुत अच्छे से निभेबो, हमें पता है। हे देवरानी जी, हमें माफ कर दो, तोरे साथे हम बहुत जुलुम, बहुत अत्याचार करन, हमें माफ कर दो देवरानी जी, माफ कर दो। हे जेठानी जी, हमसे माफी मांग के हमें शर्मिंदा ना करो। छोट कइहाँ आशीर्वाद दिया जात है, माफी नाय मांगा जात है। हम समझ सकित है कि तोहरे घर के माहौल कौन मेर रहा, जौन मेर तू पली बढ़ियो। जौने माहौल में इंसान रहत है, वही मेर सीखत है। कौनो बात ना है जेठानी जी, हमें छोट बहिन समझ के जवन न जानो, जवन हमसे पूछ लिहो। चलो। देखियो भाभी, देखियो, क्या सुधर गई। अरे नंदरानी, सुधर गई तो बढ़िया है, नीक से उनहु रहैं।